देखियो भैया, ननकवा आदमी जो पाद मारे तो कहिहैं भक सारे इत्ते गंधात है, और जब बड़कवा आदमी पाद मारे तो कहे अरे कुछ नहीं भाई, खाली हवा आए खुला है वैसे। तौने वाली कहानी है, मेहरुआ सब देख लो लगा लगाए हैं हमरे साथे। और एक बात भगवान कृष्ण, तुमसे हम एक विनती यहो करी थे भगवान कि अपने ने मेर के नंबर एक के छिंदरा हमका बनाई दियो। अतरा नंबर एक के छिंदरा बनाई दियो कि गाँव हमार नाव होई जाए। और नावई नहीं, हम तो कहते हे कृष्ण भगवान, छिंदराई से हमार पीएचडी कराई दियो। अरे भैया रुका, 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 अरे ई तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो मा है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लेव जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेव। अरे बड़की जिज्जी, अरे तनी मंदिरिया देखो कितनी सुंदर बनी है। हाय बहिनी ललका, अरे सही कहो हो। अरे दादा, इतनी सुंदर मंदिर हम जिंदगी में पहली बार देखे हन। अरे अबही कहाँ ललका, अरे ई तो बाहरे के सीन देखे हो। अरे अंदरवा चलो, जहाँ जन्माष्टमी के सजावट भय है, हुआँ चल के देखो, बिल्कुल स्वर्गो के यहाँ फेल किहे हैं। बहुत कर्रा मनाई जात है यहाँ जन्माष्टमी के त्योहार। सही कहो भौजी, हमहू जानित है, काहे से एक दाईं हमहू आए रहन। अरे दादा, अतरा कर्रा जन्माष्टमी के त्योहार मनावत है यहाँ कि तुमसे का बताई दी। हाँ सुखे दउआ, बतिया तू बिल्कुल नीके कहे हो। अरे मंदिर तो मंदिर, अरे हियाँ ई देखो कि कतरी सफाई है। और ई मेर के हमार लोगन के घर बना होत तो का कहे रहे, मजा आई जात है, नहीं बड़की अम्मा? काहे, ई मेर के घर बनवाब का कहूँ कोई नहीं बनवाए सकत है? बिहाव गौना हमार ना भा होत तो देख लेती, यहू से सुंदर घर बनवाए ठड़ियाइत, लेकिन अब का करी? मूड़े सार जहमत पलिगा, 10 रुपया कमाओ ना, 50 रुपया खर्चा सार पहले न बना फिट है। हैं, तो नहीं, पुरखवे जौन एक सार कहावत कही गए हैं कि बाबा कमाए और दाई फाँके बैठ रहे, वही कहानी हमरे पे। नहीं तो घर तो ई मेर बनवाई अतरा आलीशान कि तुम देखा करते हो। हाँ, हाँ, जानित है, बिहाव ना होत तो बदरी में चक्की लगाई देती हो, बहुत कमात हो एक तो। अरे जाओ भौजी, अरे तुहू ना देखो घर ना देखो घाट, जहाँ देखो तहाँ तुम दुई परानी झगड़े करे लागत हो। अरे नीक से जन्माष्टमी के त्योहार मनावे खातिर आइयो तो जन्माष्टमी के त्योहार मनाओ और युद्ध किहो घरे। हाँ, हाँ, तो सुखे भैया, ओमा हमार कोनो गलती है? तू तो देखबे किहो। देखो, पहले न पुरचू बोले लगा लगाइन है कि ना लगा लगाइन है, हम तो चुप्पे शांत ही रही हन, लेकिन इन्हें के मन है कि झगड़ा हो जाए। अच्छा होई भौजी, ये सब बात छोड़ो और चलो चलिए अंदर, सबे कोई देखा जाए, नहीं तो यहाँ सबे कोई कोका में ठार रहा जाई। हाँ तो ठीक है सुखे भैया, लेकिन एक बात इनके का कहते कल्लू के बड़के पप्पा से बताई दियो कि बहिरे ठार रही हैं, काहे से ये बहुत महंगे महंगे हम सबे चप्पल और सैंडल पहिर पहिर आई हैं, ददई कोई उठाए लीजिए तो बड़ा तेवान हो जाए, यही से इनका बताई दो, कह दो कि बहिरे रहे और सबके हमार सबके चप्पल बचावें। काहे? हम तोहार नौकर हन का कि तुम्हार लोगन के बैठ के यहाँ चप्पल बचाई और दूसरे जाओ वहाँ अंदर मजा लियो? हम ना बचाइबे चप्पल चप्पल कोई के। अरे बड़के बप्पा, तू हो बिल्कुल उल्लू के उल्लू। हाँ तो नहीं, अंदर गई हो बड़की अम्मा से तोहार 1 मिनट पटी ना, कौन कौन झगड़ा होई गयो, कौन जो लड़ाई दिन तो काम बदवाली सवाले में है तो होई गयो, चेचिस तोहार जे बिगड़। ये मारे हमहू कहते बड़के बप्पा कि तुम बहरवई ठार रहो, हमारे लोगन के चप्पल बचाओ। अब अंदर से जब निकल आइए तो सबको अपने अपने हिस्सा में प्रसाद तुका देंगे, तो बिल्कुल पटकरी बांधे भरे खोई गई। और का, नहीं बात कलुआ तो बहुत नीक बताए है तू, सही बात। निरहू भैया, तुम हिये बैठो। तुम्हरी खुआर नसमा सुखौ सरो, तुहू अपन रंग दिखाई दिहो, ससुरौ नहीं कहे। अच्छा तो सुखे भैया चलो जल्दी से अंदर, सही बात, नहीं तो जन्माष्टमी के प्रोग्राम तो वहाँ सब शुरू होइगा होई। चलो, अब इनसे कह दो हिये बैठा, ज्यादा कबिलाई ना करें, नहीं तो सवेरे हमका चप्पल एक ठो खरीद के दिया है। हाँ भौजी, चलो चलिए अंदर, सही बात। एक बार प्यार से बोलो श्री बांके बिहारी लाल की जय। श्री मोर मुकुट बंसी वाले की जय। श्री माखन चोर की जय। देखो ललका, यहाँ अंदर के सजावट देखो, अब का कहत हो? है बढ़िया सजावट कि नहीं बढ़िया सजावट है? अरे बड़की जिज्जी का बताई, इतना बढ़िया सजावट है कि एके लिए कोई शब्द ही नहीं बना है। अरे बपई बहुत नीक लागत है। हाँ ललका बहिनी, तू बतिया बहुत नीक कहो। अरे सजावट तो बहुत गजब का है, बहुत बढ़िया डेकोरेशन करवाई है यहाँ के भैया लोग सब मिलकर। तब और का, तू सबे का जानत हो, हमरे बड़की अम्मा का वैसे ही दौड़ के चली आवत है, कुछ अच्छा न हो तो वैसे आई थी। वैसे थोड़ा हर साल जैसे जन्माष्टमी के त्योहार नेरात है, तैसे बड़के बप्पा के गाड़ी में चर्च बोवे लागत है। भक पुरखन काटे कलुआ मुधरसा नहीं के। अरे गई बाहू नहीं के मंदिर के अंदर ठाड़ हो, यहाँ तुम्हरे मुँह से गारी निकलत है, शर्म नहीं लागत है तुरे? शर्म नहीं पुरबहा, इके गई बहा पुरखन काटे के मुँह में अब्बे खौलाए के तेल छोड़ब, बस मुँह इके झर से जाई, बस यू नीक नीक जबान निकारे लगी, पुरखन काटा नहीं के। ई नहीं होते कि कोनो नीक नीक भजन गई और गई बहा यहाँ कोने कौन कौन भाषा के प्रयोग करत है पुरखन काटा यो। ए बड़की अम्मा, ए, जब अपन दामन साफ होत है, तब दूसरे के अंगुरी उठावा जात है। अरे हमका कहे से पहले अपन भाषा देखो, कौन में गरियावत हो, गइबहा पुरखन काटा हमका। तोरे मुँह से गारी नाहीं निकलत, का कहूँ फूल झरत है? हाँ? हाय रे दादा, अब नाई गति रहिगा। यो पुरखन काटा महतारी से अपने देखो कौन में जबान लड़ावत है। हाय रे दादा, हमरे घरे होती पुरबहा, तो इनके ओंठ मल दीत आज। देखियो भैया, ननकवा आदमी जो पाद मारे तो कहिहैं भक सारे इतने गंधात है, और जब बड़कवा आदमी पाद मारे तो कहे अरे कुछ नहीं भाई, खाली हवा आए खुला है वैसे। तौने वाली कहानी है, मेहरुआ सब देख लो लगा लगाए हैं हमरे साथे। ई गरियावत है तब कोई बात नहीं, और हमरे मुँह से तनको जो अपशब्द निकल गया तो दुनिया पे हमार मूड़े पे बिल्कुल खराब हो जाए, तैयार हो जाती हैं ये लोग। अरे कलुआ सारे, तू सार अपने बड़के बप्पे मेर के जिहादी निकरिहे ससुर वाले नहीं कहे। अरे सरऊ लड़ाई झगड़ा शुरू कइ दिहो अउते आवत। अरे सरऊ कोनो गाना गइतियो नीक नीक कृष्ण भजन तो नीक लागत कुछ। अरे सुखे भैया, तुहू किसे कहत हो? बांदर का जाने आदी कइ स्वाद। यू गइबहा, और गाना गाई पाई? हाँ, हाँ, काहे से तुहिन मार लता मंगेशकर हो, और कोई तो कुछ गाई नहीं पावत है। आ तो गइबहू अतरेन बड़े गवैया हो, तो गाओ, तुहू मोहम्मद रफी के बाप बन जाओ का? सुनाओ कोनो भक्ति गाना। हाँ, हाँ, कलुआ सुनाओ रे, तनी कुछ सुनाओ। हाँ, हाँ, पुरबहा इसे गइबहा कह दो सुनावे। इके गाना हम सुना है जब ई छगड़ी बच्चा चरावे जात है। अरे यू बड़ा गवैया है। और तो और जब फुलगेनवा का जब देखत है दादा, तब देखो, एक से एक भोजपुरी तराना छेड़त है कि तुमसे का बताई दी। अरे कलुआ तनी सुनाओ भैया, सुनाओ। हे हमार श्री कृष्ण भगवान, हे हमार मालिक, ई मेहरुअन के अगारी आज हमार लाज राख्यो, ई मेर आशीर्वाद दे दो कि हम नीक नीक गाना इनके सबके सामने गाय दी कि माँ हमारी इज्जत न जाए। और एक बात भगवान कृष्ण, तुमसे हम एक विनती यहो करी थे भगवान कि अपने ने मेर के नंबर एक के छिंदरा हमका बनाई दियो। अतरा नंबर एक के छिंदरा बनाई दो कि गाँव हमार नाव होई जाए। और नावई नहीं, हम तो कहते हे कृष्ण भगवान, छिंदराई से हमार पीएचडी कराई दियो। हाय रे बपई, ई कई पुरखन काटे के देखो का बकत है रे दादा। अरे मार ददाई ओ बपई ना करो, लो गाना सुनो। जू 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 जू, जू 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 जू, यशोदा का नंद लाला, ब्रज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए। रात ठंडी ठंडी हवा गा के सुलाए, भोर गुलाबी पलकें चूम के जगाए। यशोदा का नंद लाला, ब्रज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए। जू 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 जू, जू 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 जू, जू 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 जू, जू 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 जू। अरे देखो बड़की जिज्जी, देखो कौन में गाना गावत है तोहार कलुआ। तू सही कहत रह्यो ललका, और इके गइबहवा के रहनो खूब चलत है। वाह कलुआ वाह। भाई मजा तो आइगा, बहुत बढ़िया कलुआ गाना गाय लेत है। लेकिन बड़की जिज्जी, तुमहू का छुट्टी दीन न जाई इतनी जल्दी, तुमहू कुछ सुनाओ, कृष्ण भगवान के कोनो भजन सुनाओ, काहे से आज जन्माष्टमी का त्योहार है, खाली न जाए पावे आज। हाँ भौजी, आज छुट्टी सही बात न दिया जे, हम यही मारे तुरे साथे चले आए हन, तुम्हार गनवई सुने मारे। और भाई देखो, कुछ सुनाई डारो तुहू अपने मुँह से। अरे तो ठीक है, गाना तो हम गाय देब, लेकिन पाछे पाछे तुहू सबका गवावे के पड़ी। हाँ, कहो तो शुरू करी। अरे बड़की जिज्जी, तुम पाछे का चिंता ना करो, हम वो पुरबहा हन नहीं, तुम्हार साथ गहे रहबे, तुम शुरू करो। तो ठीक है, लो सुनो। कि हरे रामा मथुरा में जनमे कन्हाई, चले पुरवाई रे हरे। कि हरे रामा मथुरा में जनमे कन्हाई, चले पुरवाई रे हरे। चले पुरवाई रे हरी, चले पुरवाई रे हरी। कि ऐसी बिकट अंधरिया छाई, चले पुरवाई रे हरी। के हरे रामा मथुरा में जनमे कन्हाई, चले पुरवाई रे हरी। जियो जियो बड़की जिज्जी जियो, बहुत बढ़िया गीत सुनाई दिहो। हाँ बड़की भौजी, हमहू का बहुत नीक लाग है गाना। तो और का, तुम लोग का जानत रहो कि भौजी हमार गाना नाई गाय पावत हैं? सुन्यो, कतरा बेहतरीन गाना गाइन है। लेकिन भौजी, अब एक बात हमारो सुन लियो, अब चलो निरहू भैया बड़ी देर से हुआँ मंदिर के बाहर बैठ जूता चप्पल बचावत हैं, नहीं तो गुस्साए जइहैं तो को जने कबाड़ी खाते बेच न लिहैं। और चलो जल्दी, काहे से अभी दूसरे जगह तो जाए का है, कई जगह पर जन्माष्टमी के सजावट आज भय है, सब कहूँ पहुँचे का है, चाहे थोड़ी न थोड़ी देर कत्ती पहुँचा जाए। हाँ सुखे भैया, तू बतिया नीक कहत हो। चलो चली, और का भाई, सबके यहाँ पहुँचा ना जाए तो सबै कोई सबेरे गिल्ला करिहैं, कहिहैं हमरे यहाँ ना आई रहो, तो ये हमारे पहुँचे के सबके है। चलो चली, और का। नाहीं जीजी, बात तो बिल्कुल सही कहत हो भाई, थोड़ी थोड़ी टाइम सबके यहाँ चले चला जी भाई, सबके जिउ रहि जाए, कोई ये ना कहि पावे कि हमरे द्वारे नहीं पहुँची जन्माष्टमी में यहाँ। हाँ ललका, बात तो नीक कहत हो, काहे कोई के जिउ रहि जाए, कोई गिल्ला करे के मौका ना पावे। तो फिर ठीक है, सब कोई मिलके एक चक्कर जयकारा लगाए दो हमरे साथे साथे। एक बार प्यार से बोलो श्री मोर मुकुट बंसी वाले की जय। हे कृष्ण भगवान, हमरे ऊपर ध्यान राख्यो भाई, जौन बतिया कहा है तौन बतिया साँच कराए दिहो। छिंदरई से हमारे पीएचडिया जरूर कराए दिहो, बाकी चाहे कुछ न करायो भगवान।